शादी न होइ जाए। तो घरे में रहा करा, छाहे छाहे क्रीम उरीम लगाई लेवा करा गोरहर वाला। काकी, एक बात बताई, अपने हद में रहा करा, हाँ। हमार बहिन चाहे करिया होए, चाहे गोर होए, हमरे बहिनी के केहू कुछ कहे के जरूरत नहीं ना। बियाह न होए, बियाह न होए, झीक देखत है वो ताना मारत रहत है। सब जने कह के ऐसे ही परेशान कर देत जात हमरे दीदी के। ऐसे कैसे न बियाह होए हमरे दीदी के? अरे हमरे दीदी से बहुत करिया करिया सब बाहेन लड़का लड़की, उन्हन के गाड़ी हरदी लग जात, का हमरे दीदी के बियाह न होए? हमार दीदी तो उन्हन से गोरहरई बाहिन। हमरे बहिनी का नाई आवे, कथा करतब नाई बा है। हमरे बहिनी खाना बनावे आवत है, सिलाई बुनाई कढ़ाई करे आवत है, पढ़े लिखे भी बाहिन अच्छी तरह से, हमसे भी अच्छा उनके तौर तरीका बा है, गुण ढंग सहूर बा है, हैं? देखा तोहरे लोग बियाह के पीछे परेशान रहत हू। हरदम जब देखा तब जहाँ बैठत जाई ये बात उठाई देई है। अरे देखा जाओ, नंबर 1 का लड़का मिले हमरे बहिनी खातिर। ऐसन नंबर 1 का दुल्हा मिले कि ये गाँव में केहू के दुल्हा न होई वैसन। अरे बिटिया, तै तो बुरा मान गए। अरे तोर बियाह तो दौड़त होए, ये तोरे दीदी के बियाह दौड़त ना होए। हाँ, भले हमरे बात के तोके बुरा लगत का भा। हमरे दीदी के बियाह ना बा तो हमहू बियाह ना करबे। हाँ दीदी, तू उतना काहे परेशान होत हो? तू केहू बात के ध्यान ना देवा करत ना। चल आवा चली, हम सब बगिया चली और तू रही। जा छोटका बच्ची, तोके यह विध के ना कहे चाहे हमरे बिटियन खातिर। उन्हन दोनों तो हमरे कोखिया से जन्म ले हैं, हैं? दोनों के बराबर हम मान जान करी थे। अरे मानत है कि बचपने से अपने बापे के परि गए बा, थोड़ा सांवर होइ गए बा रंग के, ओकर थोड़ा कलर डाउन होइ गए, तब ओहमे ओकर बेचारी कौन गलती? वो लड़का पसंद करे या ना करे, उन्हन के ऊपर बाटे। अब बियाह करे लायक होइ जात गए हैं तो लड़का ढूंढा जाबे करे। अरे बहिनी बड़का, तू तो बुरा मान गयो। अरे करिया लड़किन के जाना तू ढेर के दान दहेज देवे के पड़त हो, उन्हन के ताई पहले से दान दहेज जुहवाए के धरे के पड़त है। ऐसे सस्ते में रिश्ता नहीं मिल जाते। तोरे छोटकी गोरहरकी बिटिया के दौड़त लड़का कैले ही बियाह, एक्के दाय में देखी तबई। रही तोहार बड़की बिटिया थोड़ा करिया बा है, तब ओके बिना दान दहेज करे रे, जौन लालची हुई, उन नहीं करी है, ना कोनो वैसे मनई करे वाला नहीं है। दीदी हियाँ से चला बगिया में, पंचन के हमें बकवास नहीं सुने के है। ए बहिनी छोटका, बुरा ना माना हमरे बात के, अगर तोरे नजर में कोनो होए तोरे रिश्तेदारी में लड़का, तो बतावा। भाई अब दान दहेज जौन मंगिए उ तो दिहे जाए, अब का बताई। बिटिया के हमरे उहे कलर है, रंग है, तो का किया जाए? भाई दान दहेज तो देक पड़बे करे, देब तो है ये। बिटिया बिटिया रहन कब तक घर में मनई बैठा के रखे? अब जब तक इनकर ना बियाह शादी के निपटाओ तो छोटकी कैसे करब? दोनों जनी सयान हो गए हैं बियाह लाए, तो सोचत है एक एक जनी के निपटाई दे। काहे नाई हो, काहे नाई बड़का? देखा अपनी रिश्तेदारी में बियाह लगौबे, लेकिन दान दहेज तोहे देक पड़े हचक के खूब। मुँह मांगी रकम, मुँह मांगी दान दहेज। ए बहिनी, देबे दान दहेज, काहे ना देबे, देक पड़बे करे। उसका हमरे बिटिया बियाह शादी तो हो जाए अच्छे से। नहीं दान दहेज से भागे तो बिटियन के बियाह शादी कैसे होए? भाई जौन मंगी तौन दिए जाए। पता करे लड़का अच्छा घर परिवार होए तो बियाह कर दे अपनी बिटिया के। अरे दीदी, हुआँ खड़ी हुई का तू सोचत है, हैं? ए, आवा ई औरवा के पेड़वा पे चढ़ा दे, खूब बढ़िया बढ़िया तूर तूर मिठास जौन बा ओके खावा जाए। ए, कुछ नहीं सोचत है, अरे जौन तोरे के बा है अपन तोड़ ला, आ हियाँ पेड़ पे चढ़ के खावा है। चला वहीं घरे अम्मा के साथे बैठ के खावा जाए। अरे तू ना दीदी गजब बतियावत हू, पेड़ पे चढ़ के पेड़ पे बैठ के औरा खाए के मजा कुछ अलग ही होत है। अरे बैठ के खाए वाली बात अलग होत है, अलग मजा रहत हूँ मैं। कौन मजा ये पेड़ पे बैठ के तोड़ तोड़ खाए मजा, उ मजा घर पे थोड़ी है। ए, आवा दीदी, औरवा के पेड़वा चढ़ा जाए, चढ़ जा तू हूँ रची। अरे नाई बहिनिया, हम ना चढ़बे, पता चला मैं चढ़े लगी कहीं गिर पराई जाए, हाथ गोड़ टूट जाए तो वो एक ठो। हल्लुक बाहू तू ही चढ़ के तोड़ ला अपन। अच्छा ठीक है दीदी, हम तुरत है, तू एक ठो गाना ही सुना दे तब से। रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। ए वाह दीदी, तू तो फिल्मी गाना गावत हो बहुत बढ़िया बढ़िया। वैसे दीदी एक बात बताओ, तुम्हें कोनो लड़का पसंद आई गया का? ए भाग पगली, तू तो फालतू में मजाक करत है। लिया है लल्ला, रात के पेड़ पे काव चढ़े तब से ही फोन है जुराई गए। का जानी के फोन करे बा है। क्या देखी ते? अरे ई तो अम्मा के फोन है। हेलो? ए बिटिया, तूर होई गई होई आम इमली। चली आवा जा घरे, इतना घामे में ना रखा दीदी के अपने हुआँ। हाँ, हाली चली आवा जा, नाहीं और रंग करिया हो जाए। भाग जा जल्दी से। अच्छा ठीक हो अम्मा, रखा फोनवा, आई थे। चला दीदी घरे, अम्मा बुलाए से। चल अच्छा बहिनिया, पहले नीचवा उतरबे तब तक चलबे। चल। ए, जोर लगा के आ। हे पगली, ऐसे ऊपर से कूदत है, हथवा गोड़वा टूट जाए तो अम्मा और मारबो करे ऊपर से, जौन लवंडा खान कूदत हो। अरे दीदी, तू फालतू के टेंशन ले हो, हम कौन लवंडा से कम बाई, हैं? से भी दीदी, लवंडन के का सींग पोछ जाम रहा था? अरे पगली, तई ने बहु बात बतियावत है। चल जल्दी अम्मा गोरा है, चल। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। आव बिताइला दुपहरिया बिताइला, आव बिताइला दुपहरिया बिताइला। नहीं झुलनी के छैया बलम, दुपहरिया बिताइला हो। हाँ? चला बहिनी, हरियरा त काट लिया हुआ खेते से, अब एके ले जाओ गइयन के डाल देवे, अपन खइहैं। अरे कहाँ बच्ची छैल छबीली नंदिया, आज कौने ओरी सूरज देवता उग गएन बहिनी, बड़े दिन बाद नैहरे दर्शन दिहू है। अरे का बताई भौजी, बस ऐसे चली आवा नैहरे घूमे टहरे, और तोहसे कुछ बातचीत करवैया रहे। हम कहे चली थोड़ा भेंट मुलाकात कइ आई भौजी हरन से। अरे ऐसन कौन जरूरी बात रहा छैल छबीली नंदियो, हैं, जौन अपने तितकी भौजी से बात करे चली आओ। ओ बैठा जाए खटिया पे फिर। अरे भौजी, कहाँ गा तोहार बेटौना? अरे होए बहिनी, कहूँ गली मोहल्ला में तास वास आपन खेलत होए। का भौजी, तास पत्ता खेलवावत हऊ? अब बियाह शादी लाए होइ गया, ओके तनी काम धंधा लगाए दे, लाइन पाइन से होइ जाए आपन। तो का करी बहिनी, कहे से तो निमहुरा मनबे नाई करत, एकलौता हो पेट पोछना, तो दुलारे मानहर भगवत हमके जाए दे, खेले आपन तास पत्ता, अघाई जाए हो। हाँ भौजी, बात तो ठीक है, कहाँ कहीं कौनो चीज के तोरे कमी बा, सब भगवान के दिया भरा गजा बा है। हाँ बहिनी, खेल खाल ले आपन, जब तक बियाह शादी नाई भवा है, जिम्मेदारी से मुक्त रहे, आपन उड़ खाए चरी ले जौन चरई खोए। नाई बियाह शादी हो जाए, पतोहिया आ जाए, जिम्मेदारी हो जाए, कहाँ आपन फिर खेल खाए पही यार दोस्त के संग है। अरे बुआ कबे आइन है? बहिने आए हैं बेटवा टुनटुन, आवा बैठा खटिया पे, अबे तोहई पूछते रहे बेटवा। पाए लागू बुआ, और फूफा उफा ठीक हैं? हाँ, सब केहू ठीक बा है बेटवा। ए बतावा छैल छबीली बहिनी, आज कैसे हमरे घरे पधारू? ए जा रे बेटौना, बुआ खाती है तनी नाश्ता वास्ता ले आओ। ए महाराज के दुकान से पार्ले जी बिस्कुट उस्कुट ले आओ, पानी पिए के दाई दे दे बुआ के। अरे भौजी, नाम बड़ा भारी, दर्शन थोड़े। ओए हाल तोहरो बा है। अपने नंदे के पार्ले जी बिस्किट खियाई, पानी पियाईबू? आय, भगवान के दिया इतना भरा गजा बा है तोहरे घरे में। खियावे पियावे बा तनी बहिनी, ढंग के खियावा पियावा। अच्छा तो ठीक बा बुआ, हम जाइत तोरे खातिर क्रीम वाला बिस्किट लेके आइत है। हाँ, एकरे आगे तू सब कहाँ सोचे पउबे। जा बेटवा, लइ आवा, जा। और बतावा बहिनी, जा बेटवा, लइ आवा पानी, जा। सरकारी नलिया बम्बवा से एकदम गरम गरम पानी लेके आ लोटा में। अरे भौजी, हम आए हैं तोरे बेटवा के रिश्ता लगवावे। हमरे गाँव में एके बिटिहनी बा है, और जवन कहबू बहिनी तवन तोहे दहेज में सब कुछ मिले, लेकिन एक बात है। अरे बहिनी, बिटिया कौनो खान होए, उसे हमसे ना है मतलब, खाली दान दहेज एकदम चाप के मिले। अब फिर ठीक है, हमें तो पता ही रहा हमरे भौजी के दान दहेज चाहे करे रे। दान दहेज में चाहे जवन चीज मांगे, गाड़ी, motor, washing machine, cooler, fridge, sofa seat, अरस फरस सब कुछ मिले। ए तो बहिनी, अब का चाहे तब? ये कुल हमें चाहबे करे ताकि आवे हमार घर दुआर कुल भर जाए। हाँ, लखावा लड़की, भिड़ाई दे रिश्ता जल्दी से। हाँ, पता चला वो बिटिया के और केहू ले जाए, तो हमार दहेज चला जाए हमरे हाथ से। हम दहेज करे रे मिल जाए बहिनी, तो अपन आराम से बैठ के खाबे। हाँ बहिनी, हमरे बेटवा के ज्यादा मेहनत काम धंधा करे के ना पड़े। हला बुआ, पी ले पानी। अब का बतौबे करी, बिस्किटवा रहबे नाई किया क्रीमवा वाला, उहे खाली पार्ले जी रहा। अरे भैया, तू पार्ले जी बिस्किटवा ले आए होता। अरे बुआ, तू तो मेनहा कह दे रहू, तो हम सोचे का खरीदी, तू खाबे न करबू, फालतुए पैसा बर्बाद होए, यही के मारी नाई लावा। अरे पी ले बहिनी, छैल छबीली, कम से कम पनिये तो पी ले। का किया जाए भौजी, भियान न होई, लड़की आवा जा, देख ले जा। का बुआ, रिश्ता लगवाए है का हमार? हाँ बेटवा टुनटुन, तोहार रिश्ता लगवाए है। अरे बेटवा, दहेज में जवन चीज तू मंगबा, तोहे सब कुछ मिले। कल चला आवत जा, अपन बात कही कह ले जाओ ही। अरे वाह, चला अच्छा ठीक है बुआ, अच्छी बात है, हमारा घर बस जाए। चला अच्छा भौजी, अब चला जा हमके फिर। कल सब लोग आवत जा, तू ही मिलत जाइए घर पे। अरे बिट्टी, खाना वाना खा ले तू तो जाती हो। जात रहे चटनी पीसे। अरे भौजी, चटनी उटनी बनाओ बाद में, अब हमरे लगे टेम नहीं हो। और गोरू बछरू ऐसे दूसरे के माथे छोड़ के चली आवा घर दुआर। ले आवा संदेश देवे तोहे। अरे बुआ, तो फोन कर दे तू, फोन पे बात हो गया होते, इतना दूर फालतू के किराया भाड़ा लगाए के आओ, खर्चा के पैसा। अरे बेटवा, फोन पे सब बात नहीं होते, समझा? मान लो फोन सोन हम कह दिया तो सबसे मुलाकात ना हो पात नैहर में, नहीं है। बहाने चली आए, अपने अम्मा भौजी हरन से मिल लिया, तोहरे अम्मा से मिल लिया। तो ठीक है टुनटुन बेटवा, कल अम्मा पापा के लिया के चला आया, ठीक है? ठीक है बुआ, पाए लागी। खुश रहा बेटवा, बने रहा, निके रहा। अरे बेटवा, खूब बढ़िया रिश्ता है, दान दहेज खूब घूच के मिले, अपन आराम से बैठ के खाया और खाली ताश पत्ता खेलिए यार दोस्त के साथे। ठीक है अम्मा, हम तो कैश मांगबे ताकि हमरे कामे आवे। ले मिहिया। हाँ बेटवा, अपन जौन मांगे जाते थे कुल मांग लिए, सब पूरा कर लिए। हाँ, कहीं हमरे कौनो चीज के कमी बा, सब कुछ भगवान के दिया गजा बा है, भरा बा है, माँ लड़का ठीक ठाक सुंदर मुंदर बा है, हैं? तो दहेज तो लेबे करब चपुआ। हाँ? बेटौना तनकर बहुत गोर बा है, देखा हमरे बिटिया के पसंद करत कि नहीं। ए बड़का, तू चुपाए मारे रहा, दहेज के लालची हिन हमार भौजी। हाँ बहनी, हमरे नैहरे खाइन हमार लागत हिन भौजाए, इनका स्वभाव हम नहीं जानत हई। कह ले ही दहेज के चक्कर में, दहेज खूब हुचुक के दहू, नाही ना कह पाई। हाँ, दहेज के बारे में पूछी जरूर। ठीक बा है, देखा बात बात कही करा। भौजी, यही हो बिटिया जौन खड़ी बा है। बेटौना, टुनटुन बेटवा, ये या लड़किया, तुम्हें पसंद है? ए अम्मा, ई लड़किया कितनी करिया बा, हमें नाहीं पसंद बा तनिको। अरे बेटवा, तू चुपाए मारे रहा, बकवास ना करा फालतू में। ए देख, हमें बात करे दे पहले। दान दहेज करे रे, कैश मिले, आपन कह लिया जाए बियाह, में करे का बा? अरे बहनी, लड़की पसंद काहे नाई ने? खाली हमार सबे के मांग जांच पूरा कर दे बस। हाँ, हाँ, काहे नाई बहनी? अब बताओ, आपन फरमाइश का मांग जांच है? जौन दान दहेज कहबू सब मिले भौजी। बतावा त तू कतना का लेबू? ए भैया, तू कुछ बतावा। अरे अब हम हम का बताई, बिटिया आवे हमरे घर में, हमार घर दुआर संभारे, हमें दान दहेज कुछ न चाहे। देखा, अपन भलमनसाई चाहे तो चुप्पे मार के बैठा रहा अपन मुँह सीए, हमें बात करे दे तू। भौजी, हमार भैया गियर में ले लेहे जाने। अरे बहिनी, उ का हौ ना, 5 लाख कैश दे दियो, बाकी एकरे बाद फ्रिज फ्रिज, कूलर, पंखा, टीवी सीवी, जवन कुल का कही जात है, गिरस्ती के सामान हो ना, कूलर उलर के पानी पिए के जरूरत है ही हो। अबे तक तो हम ओनात रहे, बेटवा के शादी होए तो मिलबे करे, नहीं तब तक हम खरीद लिए होए। फ्रिज व्रिज रहे तो अपन ओम्मा का कही जात है, थोड़ा ठंडा उंडा हो जाए। ए अम्मा, कूलर का पानी नाई पी जाते, तू तो आओ बैलानू, फ्रिज का पानी पी जात है, कूलर में ठंडावा जात है, तू तो उल्टे के हाथ हो कुल। अरे कौनो बात नहीं ना बहिनी, जौन आप लोग कहिए तौन मिले, सब मिले, सब सामान। तो बहिनी ठीक है, पक्का ही समझा हमरे तरफ से रिश्ता, कहो बेटवा। हाँ हाँ ठीक हो, पक्का समझो। बेटवा हो, ए बेटवा, के है गवा नाई सुनता है? अरे गेहुआ लेके चक्की धई हुई आओ, सोई सोई के अपन रेडी रख दे, फटाफट अपन बियाह की तैयारी किया जाए। का मोटको, मांग आओ बिटिया वाले से दान दहेज? हाँ, दहेज मांगत के तोरे तनको शर्मो नहीं लागत? में कौन शर्म वाली बात बा है? जब उनका करिया बा है लड़की, दान दहेज तो उन्हें देहे के पड़े। ऐसे थोड़ू तो फ्री फंड में उनके बिटिया बियाह लिया है। ये लड़की होते का भवा? अरे मेनहा कह दे हो तू, तो उन्हें रिश्ता पसंद रहा था, हैं? दान दहेज मांगे कौन जरूरत रहा? दहेज के दम पे तू करिया लड़की से बियाह कर रही हो बेटवा का, हैं? ओकर पढ़ाई लिखाई, सहूर ढंग गुण, ई कुल सब नहीं देखा था वो? इतना सहूर ढंग गुण वाली बा है, हैं? कि नहीं तोहके त करिया देखात हो, ओकरे अंदर के खूबसूरती नहीं देखत हो, बाहरे के उहे खाली देखत हो। अरे ठीक त बा ना बप्पा, अम्मा जौन करत सही करत है, हमके तू करिया लड़की तनकेउ नहीं पसंद बा। तो भैया तनकेउ नहीं पसंद बा लड़की तो मना कह दा। वो लड़की बेचारी के जिंदगी बर्बाद करब तुला है महतारी बेटवा। तो बप्पा भलाई वाला काम ही करत है हम पंचे। ये लड़की उनके घर से बियाह के लिए उबत कम से कम उनके सिरदर्दी हटे। भलाई काम करत हन महतारी बेटवा, बड़का भलाई करत हन दहेज लइके। बेटवा जाए गेहूं लेके चक्की धइया, उनके कहे दे अपने बप्पा के जौन कुछ कहत हन। अरे बेटवा जौने नजरन से देखी थे हम पंचे ना, वही नजरे से तोहार बप्पा देखे तो ना खुश रहे। अब ये देखा बेटवा, दान दहेज मिल जाए, 5 लाख रुपया कैश मिल जाए, अपन आराम से बैठ के खावा जाए, फिर कहूँ कमाई धमाई कोनो जरूरते नहीं बा। हाँ अम्मा, उ तो बात है ही है, हमके पता है। ई कुल के मारी तो हम हाँ कह लिए, नहीं तो करिया लड़की से बियाह करे बिना हम हाँ थोड़ी न करीत। बेटवा चल, बियाह खाली वाली तैयारी किया जाए, 4 रोज बाद तोर बारात जाए। देखा जी, बढ़िया से टेंट वेंट लगाए बा कि नहीं, जौन की है गवा गाँव वाला टेंट? अरे नाही मलकिन, टेंट तो ठीके लगाए भले है, ठीक मारी तो हम कहे है, गाँव देश के बाहर सुखपलवा, ओकर टेंट कइ लिया जाए तो ठीके रहे। बढ़िया टेंट तो लगाए बा, एकदम सजावट अच्छा किए बा। चलो मलकिन, अब आगे की तैयारी किया जाए, बारात वहीं वाली हुए, साँझ हो गया भाई। ए जी, अपने बिटिया के शादी निपट गई अच्छे अच्छे बेचारी के। का बताई, इतना दिन से हेरा ढूंढा जात रहा, कोनो लड़किया के पसंदे नहीं करत रहन। कोनो खान कैसे एक लड़किया पसंद आवा, चाहे जवन ले दे के हो बियाह शादी में, भले के लड़किया रिसियाए जाए, कहे कि हमें ई चाहे ऊ चाहे, पीछे हटे के नाई बा, अपन कर्जा पानी लोन लान लेके ओके पूरा कर दिया जाए। हटे के बा है, पीछे हटे के नाई बा, बिटिया के बियाह अच्छे सुखे से निपट गए, बस ये हम चाहित है। अरे मलकिन, तू टेंशन मत ले, अपने बिटिया के बियाह धूमधाम से करबे, अच्छे से एकदम ठाट बाट से करबे, बारात थोड़ो लौटे देबे ऐसे। जब ठना है बियाह तो तू पैसा के टेंशन ना ला। अपने मालिक से पहले कह दे है कि मालिक के पैसा उनको व्यवस्था किए रहे, बाई चांस भाई और मांग जांच बढ़ गया बियाह के दिना, तो ओके हमें दे दे, हम दे देबे, अपन पूरा कर देबे, जो कि अपन बाद में धीरे धीरे अपन अदा कर दिया जाए। ठीक है जी, हमें आपसे ये उम्मीद रही। अरे मलकिन, ऐसे अब खड़ी ना रहा, जा जल्दी जल्दी तैयारी करा, मेहमान देखा आवे लगा हन सब। वहाँ चली तनी बाहर भीतर देखी का घटा बढ़ा बा, का कैसे व्यवस्था करी ओकर। ठीक है जी। अच्छा तो समधी अब चले दे फिर। हाँ समधी, कौनो कमी जस्ती होई तो फिर माफ किहा, कौनो गलती होई गई होई बियाह में तो माफ कर दिहा। अरे नाही नाही समधी, ऐसे काहे बोलत है? बियाह में कौनो चीज के कमी नहीं रहा, जोरदार एकदम व्यवस्था किए रहे, हमरे नात रिश्तेदार पूरा बराती लोग के इज्जत सम्मान दिया है, खवा पिया अच्छे से सब कुछ, इतना दान दहेज दिया, सर सामान दिया और इतनी अच्छी आपन संस्कारी बिटिया दी है, और हमें का चाहे? जा बिटिया, अच्छे से रहो, ठीक हो बाबू? हे हमार रानी, अच्छे से रहो, सास ससुर के सेवा कियो हमार बच्चा। जा दामाद बाबू, हमरे बिटिया का ख्याल रखिए, तो कौनो गलती जस्ती हो जाए तो माफ कर दिए। अब दहेज में कौनो कमी है, हमके और कुछ चाहे दहेज में। अरे ई का कहत है रे मिंटुआ, इतना सब कुछ लेहन देहन तब दान दहेज? ए भैया, कौनो कमी रह गए हो तो बोला, बतावा, कौनो चीज का कसर न रहा है, जवन चीज का मांग होए हम सब पूरा करे के कोशिश करबे, सब कुछ तो दिया है, का कमी रह गई बताओ भैया? दुल्हन के बहिन यानी हमार साली आज तक हम कभो देखा ही नहीं रहे, आज हम बियाहे में देखे है। दहेज में का हो कि हम अपने साली के मांगी थे, हमेशा के लिए नहीं भाई, बस 2-3 महीना के लिए। अरे दामाद बाबू, ई का कहा था? अरे जीजा जी, कैसे आप बोलत हन? हम कौनो दहेज में देवे वाली सामान है? अरे साली तो आधी घरवाली होती है, ये कवन हम तोहके हुआँ हमेशा खातिर मांगत है दहेज में? बस चला, 2-3 महीना रहो अपने बहनी के साथे हुआँ, अपने बहनी के मन लगा रहे यही बहाने आए, अपन रह के फिर चली आओ 2-3 महीना बाद। हाँ, अरे नहीं दामाद बाबू, दुनिया समाज का कहे, कहे बड़की बिटिया के साथे छोटकी बिटिया के विदा कर दे हैं, ये अच्छा नहीं बा दामाद बाबू, ये सब अच्छा नहीं लागत हो। अरे हे टुनटुनवा, पगला उगला गया है का? तोरे दिमाग उमाग बा कि नहीं, हैं? छोट बहन कैसे चल चले साथे? अरे बप्पा, तू समझता नाहीं यार, अम्मा होते तो समझ जाते। हमेशा खातिर थोड़े कहत है, अरे थोड़े दिन बाद घूम टहर के चली अइहैं साली साहिबा। तो ठीक हो ससुर जी, अगर ना भेजे के मन बा तो कौनो बात नाहीं ना। अभी बैठा रहा अपने बिटिया के, जब हमार मर्जी हो तब विदा कइके लइ जाब। लेकिन ये सही बारात लेके जाते हम वापस। अरे नाहीं नाहीं जीजा, बारात वापस काहे लइ जाबा? अगर ये कुल बात बा, 2-3 महीना के बात बा, तो हम चले खातिर तैयार है। अम्मा हमके पठाई दे, हम दीदी के साथे रह लेब कुछ दिन, एकरे बाद हम चली आउबे। हमें जाए दे अम्मा, कौनो दिक्कत परेशानी नाहीं ना। अब ऐसे दीदी के बारात लौट जाए तो हम कितनी बेइज्जती बदनामी होए। हाँ, साली साहिबा बहुत समझदार हैं, वो जल्दी अपने जीजा के बात समझ गए। चला दीदी, हम तोरे खातिर हम कुछ भी करे के तैयार है। 2-3 महीना के तो बात हो, हम रह लेबे तोरे साथे। जा जा, अच्छा दोनों जनी ख्याल रखो, ख्याल रखियो अपने बहनी के, ठीक है? जा। 2-3 महीना रखबे और अपने प्यार के जाल में फंसाए के ले बियाह। बढ़िया गोर गोर साली के बनाए लेब आपन बीबी और इनके बनाए देब नौकरानी कलूटा के। दहेज में इतना ढेर सारा कैसो मिल गया, चार चक्का गाड़ियो मिल गया, घर के सारा सामान मिल गया, तो का चाहबे करे, फ्री फंड में साली के साथे बियाह कर लेब। चलो अच्छा जा बिटिया, फिर विदा करो। ए अम्मा, गिन ले पूरा 5 लाख कैश है कि नहीं? ए बेटवा, 5 लाख काहे नाहीं बा? गड्डिये से पता चलत है, अम्मा गिने का बा। ए बेटवा, एक बात हमरे नाहीं समझ में आई। का अम्मा, बोल ना। अरे बेटवा, कलूटी के तो बियाह के लेके आया है और इतनी गोर चमक दमक साली साहिबा कैसे मांग लिया है दहेज में? अरे अम्मा, हम धमकी दे दिया कि हम बारात लौटाई ले जाबे, दुल्हन के जब ले आवे के मन होए तब आपन विदा कराए के लेके अउबे। तो उ डेराइ गइन कि ऐस न होए कहूँ ई बिटिया के बैठावे के पड़ जाए। पट से साली साहिबा कहिन कि हम चलबे, हम अपने बहन खातिर कुछ भी करे के तैयार है। अरे अम्मा, अबे तई नाहीं जानते, 2-3 महीना खातिर अबे बोले है। धीरे धीरे साली साहिबा के अपने प्रेम के जाल में फंसाई के वो बियाह कइ लेबे। कलूटा बनी रही नौकरानी घर के। देख ना अम्मा, कितना दिमाग से खेले हम। फ्री फंड में 5 लाख रुपयो मिल गया, गाड़ी मिल गया चार चक्का के, सारा दहेज के सामान और गोर गोर सालियो मिल गए। और बादी में वही से बियाह कइ लेबे, वो हमार बीबी हो जाए और फ्री फंड के एक नौकरानी हो जाए कलूटी। अम्मा, एक बात और, हमरे साली साहिबा होए वाली हमरे बीबी से कोनो काम धंधा ना करायू। जौन टहल करवावे, कोई काम धंधा हुई कलूटी से करवाए। हम जब से देखे है तब से हम एकदम प्यार करे लगे, हमरे दिल में उतर गई हमार साली साहिबा। चला अच्छा ठीक है बेटवा, पैसा वैसा उठा के ले चली लॉकर में दे दे, 2-3 महीना बाद फंसाई लो, बियाह कराई दिया जाए तोहर सबके। कहाँ गई साली साहिबा? पता नहीं जी कहाँ गई। अरे जीजा जी, हम इधर हैं। अरे साली साहिबा, कहाँ चल गए रहू? अरे जीजा, अब का करी, तोरे पंचन के साथे हमेशा रही? अपने दीदी जीजा साथे हमेशा थोड़ी चिपकी रहबे। अगर हमही अपने दीदी लगे चौबीसों घंटा चिपकी रहबे, तो आप कैसे टाइम देई हमरे दीदी के? ऐसे थोड़ो अच्छा लागत है, थोड़ा प्राइवेसी चाहे ना आप लोग के। साली साहिबा दहेज में आई है, एका मतलब थोड़ी न बा कि बीबी के साथे हमेशा चिपकी रहे तोरे। गए रहे हुआँ जौन चाचा के बिटिया है तोहार, वहीं बैठ के बतलात रहे बम्बा पे उनसे। अच्छा ए साली साहिबा, चला हमरे यहाँ बाजार बहुत अच्छा लागत है, वहाँ गोलगप्पा और टिक्की बहुत अच्छा बनावत खवावत है। चला तुम्हें बाजार घुमाई दी और खवाई लियाई। हाँ हाँ बिटिया, जा तू काहे ना, जा घूम टहर आ, खाई पी आवा, जीवान मान हो जाए रची। दुल्हन ला, आज 8, 9, 10 रोज होई गे तोरे बियाहे के, काम धंधा करे लागियो। आई बर्तन वर्तन ले जाए के बाथरूम में पे माज डालत है तनी। ठीक है सासू मम्मी जी। अरे मम्मी जी, बर्तन दीजिए, मैं माज डालूं। दीदी के थोड़ा दिन बैठे दे ना, नई नवेली दुल्हन है, थोड़ा आराम करे दे, दे हम माज देते हैं बर्तन। अरे बिटिया, जा तू घूम टहल ला, गोलगप्पा चाट वाट खाए आवा बाजारे में, का बर्तन धोबू? जा अपने जीजा साथे थोड़ा घूम घाम आवा, काम धंधा करे दे अपने दीदी के यहाँ। ई यहाँ घर का पतोह है। के रे पतोहिया, हम सही कहत है, गलत कहत है? हाँ सासू मम्मी जी, आप ठीक है कहत हैं। हाँ बिट्टी, जा घूम आ तू काहे ना अपने जीजा के साथे। पर दीदी। अरे साली साहिबा, पर और छोड़ा अब, चला तू हमरे साथे बाजारे घुमाई दे और स्पेशल टिक्की और पानी पूरी बनावत है, तुम्हें खवाई लियाई। अरे तू अपने दीदी चिंता ना करा, अब वो अपने घर में आई गई। तू कितने दिन रहबे करबू, तू घर का मेहमान हो। चला खाए पी ला, घूम टहल ला हमरे साथे। तू अपने दीदी के टेंशन मत ले, तोरे दीदी खातिर ले आउब यहाँ घरे पार्सल। अच्छा चला हमरे जीजा जी, प्यारे जीजा जी, अब इतना कहते हैं तो चला। और इतने मन बा अपने साली साहिबा घुमावे के, टिक्की गोलगप्पा खियावे के, तो चला काहे हम पीछे हटी। चला चला घुमाई आ, खवाई ले आ, फिर देखी तोरो। ए साली साहिबा, गाड़ी स्टार्ट करिए, ले चलिए अपने साली साहिबा घुमाई लियाई। अरे दुल्हन, ता छोट बहिन है ना, ओकर जीजा है, तो उनकर पद बनत है घुमाए टहराए खवाए पियावे के, है कि नहीं? हाँ सासू अम्मी, तो है ये है। माज ले दुल्हन, माज ले, ले जा हाली हाली बर्तन, और एक बाद रसोइया में झाड़ू वाड़ू लगाई के चौका लगाई दियो तो। चला हमार बेटवा सड़ुआइन ले फुर्र होई गए। से धीरे धीरे घुमा टहरा, खिया पिया, फुसला के पटाई ले। साली साहिबा, अच्छी रही ना हमरे यहाँ टिक्की? हाँ जीजा, बहुत अच्छी रही टिक्की। यही तरह हमरे यहाँ रहा करा और खूब अच्छी अच्छी चीज मिलत है मार्केट में खाए पिए के। नहीं साली साहिबा? अरे जीजा, तनी थोड़ा दूर हट के चला। अच्छा ठीक है, आवा आवा। हे यार, तू साली हो हमार, आधा घरवाली हो, इतना तो हक बनबे करता हमार। हाँ अम्मा, बताओ काहे खातिर हमें बुलाए है? अरे बेटवा, दिमाग से सोचा। अरे 3 महीना होए वाला बा, तोहार साली साहिबा जाए वाली हैं। हाँ। अरे बेटवा, तनी दिमाग से सोचा, 3 महीना होए वाला बा, जल्दी से बियाह कइ ला पटाई के। फिर तोर साली साहिबा चली जाई तो फिर समझ ले, गच्चे में जाइबे, फाइंड के पाई जाबा दुलहिन। हाँ। ए अम्मा, हमहू बियाहवा करे चाहत हई, कलूटा साथे रहे थोड़ी चाहित हम। जानत है अम्मा, एक त हम कलूटी से बातचीत नाहीं करित, का करी, हमके उ बिल्कुल पसंदे नाहीं कलूटी। साली साहिबा से प्यार करित, ओनही हमें पसंद है, ई खातिर तो उन्हें 2-3 महीना के लिए दहेज में मांगा है, लेकिन हम का कही, कैसे कही कि हम तोसे बियाह करबे? बेटवा, एमा कहे सुने वाली कौन बात बा? सीधा ले जा, अपन कोर्ट मैरिज कइ ले। हाँ, कोर्ट मैरिज कइले बाद केहू का उखाड़ पाए, हैं? जा कटहू नास पीटू, इतना बड़ा धोखा दिया हमरे बहिनी के साथे, हमरे साथे। अरे, ई का करत हू साली साहिबा? अरे, तू हमार होए वाली दुलहन हो यार, ऐसे मारा जात है कहूँ? अरे यार, तू पहले हमार पूरी बात तो सुना। हम तोसे बहुत प्यार करित है, तोसे शादी करे चाहत है, अपन बीबी बनाए चाहत है तोहका। उछिन्नी गाड़ू, हमसे प्यार करत है? हमरे बहिनी से बियाह किया है, तू हमसे प्यार करत है उछिन्नी गाड़ू? हमरे बहिनी के साथे डबल गेम खेला है, तोहे भगवती हिंगा ले जाई, हैं? हमरे बहिनी के नौकरानी बनाई के धई दिया के अपने गोड़ी के जूती समझत है। अबे हम तोसे प्यार करबे, तू हमसे बियाह करबे, हैं? हम अपने बहिनी की जिंदगी बर्बाद करबे? ओके, ते आज हम छोड़ब ना, मारा तोहार कचूमर बहरिया जाए, जीजा कहवाए लाए तू रह न जाबे। अरे दादा रे दादा, ई तो बड़ी खतरनाक निकली। देखा खाली चमड़िया गोर बाटे। अम्मा, बचाइ ले, बचाइ ले हमके अम्मा। अम्मा ना बप्पा तुम्हें बचइहैं। अबे तोरे अम्मा कचरी थे। जुरैला बांध के बैठी है ना। हाँ, उनका जुरैला पकड़ पकड़ ही पटकी उठाए उठाए। इतना बड़ा धोखा हमरे दोनों बहिनी के साथे करा। पुलिस बुलाए के दोनों जने महतारी बेटवा के जेल के अंदर करवाई थे। दान दहेज के चक्कर में और हमें दोनों बहिनी के धोखा दे के चक्कर में। हमके लइया उछिन्नी गाड़ू या धोखे से बियाह करे खातिर, हैं? हमरे अम्मा बप्पा से 5 लाख कैश लिहे, फोर व्हीलर गाड़ी लेत गया। 3 महीना खातिर हमके दहेज में मांगे हैं। हमके चला अच्छा कोनो बात नहीं, ऐसा ही कहत होई, चली घूम घाम आई अपन। लेकिन ये तोहार पंचन के इरादे दूसर हुए, तो तुम्हें पक्का प्रसाद देवे। ए छोड़ दे बहिनिया, छोड़ दे, जाए दे, तोर जीजा हैं। जीजा हैं उछिन्नी गाड़ू, ऐसे जीजा होत हैं? जीजा हैं तो जीजा के तरह इनके रहे चाहत रहना दीदी। तुहू के ये ना रहे भाई इतना बड़े धोखेबाजन के साथे। चला हमरे साथे घरे, आए के ना जरूरत बा तोहे। जितना दान दहेज ये दोनों महतारी बेटवा मिल के ऐंठेन ना, अब सूद ब्याज समेत अब वहाँ पुलिस बुलाए के वापस करवाई थे। हाँ? ए बिटिया, छोड़ दे रानी, छोड़ दे हमरे बेटवा के, माफ कर दे हमहू के, हमरे बेटवा के, छोड़ दे बच्ची। तोरे साथे केउ ना बियाह करे, तोरे दीदी के रखबे, हाँ एकदम रानी खान रखबे, छोड़ दे बिटिया। हाँ साली साहिबा, छोड़ दे हमें, छोड़ दे। तो दीदी के हम रानी बनाए के रखबे, पुलिस कंप्लेन मत करा, मत दान दहेज वापस ला। रुका बूढ़ा जूरा वाली, अबे तो हम बताई थे। लहने बैठी हो खटिया पे ना, अबे उठा उठा पटकी थी। बहुत देखला बहिनी, गार खौराई मखमल के भगवा, उहे हाल इनका सबक बा है। दान दहेज भी लेहन और ऊपर से हमरे बहिनी का अपमान करत हन और गेम खेलत हन गोरकी बिटिया से बियाह करे बिना, उछिन्नी गाड़ू नहीं ते।